हाँ। ओका काम करो, हाँ। कि हियाँ तक पटवा जो रोडवा। हाँ। और जैसे उक्के खेतवा आई जे, हाँ। तो साट से घुमाई दियो इस। कई लैट्रिन तो हमें ना आए दिहो। तुमका सवेरे आवे के चाहत रहा यार, अब तुम खेतन का आयन। आए हो लोटन भैया। हाँ भैया। तोहरो लैट्रिन परधनवा खाए गा है का? हाँ भैया, लैट्रिन तो हमारा खाए गया है। अरे मार डरी हो यार तू मने। हमका लागत है कि मुंशी अब चेंजे करे के पड़ी यार। अरे नाही मालिक। मने तू गोड़ हाथ तोड़े सही, कौन चलाओ साइकिल यार तू? मालिक, गलती से गिर गए। कैसे गलती होइगा यार उसे? वो यार अब प्रधान जी से पता नहीं कहाँ मिल जाए अब यार। गलती से गिर गए, हमको जान के गिराए ने। दुनिया भर काम करा पड़ा है। दुनिया भर तो हमको जान के गिराए ने। तो छोड़ो ये, पहले आओ का। तू पकड़ो अपना रजिस्टर, हाँ? पकड़ो मोबाइल। ठीक है? नक्शा निकाल के हमें दो, देखो कहाँ से पटाए वाला है। ला दिखाओ। जा। ई चक्री नक्शा होए? हाँ। तो ई चकरोट पूरा हियाँ से ऐसे पटवाई दियो हुआँ तक के। हाँ। एको ई छोड़े ना। ठीक है? हाँ। आए प्रधान, हाँ? ई तो ढकलुआ खेतवा हो, तू का तो मार डारी हुए मैं यहाँ तू। ये? हाँ। ढकलुआ खेतवा हो? हाँ। तो का यार बचाए दे, बहुत खास आदमी है। बचाए देबे? हाँ। हाँ। का काम करो, हाँ। कि हियाँ तक पटवा जो रोडवा। हाँ। और जैसे उक्के खेतवा आई जे, हाँ। तो सट से घुमाई दियो इसे। सट दे घुमाई देबे? घुमाई दियो खेतवा। हाँ, हेलीकॉप्टर घुमा दे सट दे। तुरंत घुमा दियो हेलीकॉप्टर, चाहे घुमाए खाली हाँ। दियो तू बस। तो नक्शा बताओ तो नहीं हमें। नक्शा बताई, ला हाँ, समझाई बताओ, दी, ला, नक्शा ला बताओ। समझाई दी, ला समझाई दी। जैसे ये दे, यहाँ से एक है खेतवा, हाँ। यहाँ नक्शा ऐसे आवा है। हाँ। और जैसे ढकेलवा खेतवा आई जी, हाँ। कहिया यहाँ घुमाई दियो ऐसे। हाँ। और लेके आवे, यहाँ जोड़ दियो। हाँ। हाँ। ये तो भुसैली खेतवा होए। भुसैली के? हाँ। भुसैली खेतवा पटवाई दे यार, उससे हमें ना मतलब है। हाँ। वो हमका वोट ना दे सका, हमका का मतलब उससे? वोटवे ना दे हिस्सा। तब? ढकेलवा बचाए रहो भैया, हैं? हाँ। उसका बहुत खास आदमी हुए, हाँ। उसके खेतवा बचाई दियो, ठीक है? डेहरा सार दुनिया भर है, कहत हैं खास आदमी है, नमोई सुन के गांड फाटत है। का कहो, का कहो? नाही, वो प्रधान ऐसे सोचत हैं। सोचो तनी कम। हाँ। काम पर तनी ज्यादा ध्यान दियो। हाँ। हाँ। ठीक है, का देखो पहले कहाँ से का करे के है। हाँ, हाँ। हाँ, तो करो। ए, टेढ़े प्रधान, जय राम। जय राम भाई, जय राम। और का करत रहे? ठीक है, थोड़ा चकरोट पटवावत रहे, तो पटवाए ली का दिन नक्शा से बताए ही मुंशी भैयन। अच्छा। हाँ। तै तोसे काम रहा। बताओ भैया, बताओ। थू, थू। तै लैट्रिन तो हमें ना आए दिहो। लैट्रिन ना दिया? हाँ। तुमका सवेरे आवे के चाहत रहा यार, अब तुम खेतन का आयन। सुबेरे का आयो? तब? ये तो बहुत गलत बात है। काहे गलत का काम है? सवेरे के लैट्रिन नहीं जाते? हमू का आयन। अरे हमू लैट्रिन ना आए कही थे, टेढ़े प्रधान। बात करत हो। अरे हमू लैट्रिन के बनवावे कहे रहा। हाँ। हमू लैट्रिन के कहे थे। यही मोक साफ साफ कहते हो यार, तू तो पूरा हमारा उल्टी पलटी करो तब मनी हो का? अरे प्रधान, तोरे सोचे में गलत होई गवा। अच्छा। हाँ, तो समझ नहीं पायो। समझ में आइगा है? हाँ। तो निकल लो, पकड़ो अपना रजिस्टर, हाँ। पूरा ओरम पार हुआ अपना नपवाई लियो। हाँ। छोड़े ना, जहाँ जहाँ बताएन है, हाँ। एको छोड़े ना। ठीक है। ठीक का है, तू भुला को ज्यादा हो यार, तू ना, ना, अब से याद रही, याद रही हमें। हाँ, तो याद रखे हो। हाँ। एको काम खराब ना हो, कोई कहीं ना पावे, प्रधान का गरियावे कोई ना। नहीं, ना गरियावे। जान लियो। हाँ, हाँ। ठीक है? ठीक है। हाँ। हाँ। अच्छा तो प्रधान। हाँ, बताओ भैया। त हम जाइत है, हाँ? काम है हमें। हाँ। त जाई कुल्ला तो तुन कैली, अब हमें तनी बहुत दूर जाए के। हाँ? तो ठीक है, तब जाओ और का। बाद में फिर मिलबे। ठीक, ठीक, ठीक। ठीक है। ठीक है, जाओ। जय राम टेढ़े प्रधान। जय राम, जय राम भैया, जय राम। आए हो छैलुआ। तोहरो लेटरिंगिया परधनवा खाई लिही। तब रे। आए? तब मने हमरो लेटरिंगिया खाई लिही। लेटरिंगिया खाई लिहिस। हाँ, दिहिस ना, हमरो लेटरिंगिया खाई लिहिस परधनवा। हाँ। चलो परधनवा उठी चले के पड़ी। चलो फिर चला जाई कहीं और का। का होइगा भैया? अरे और का हाल लोटन भैया? बढ़िया है भैया, और का और हाल है? बैठो भैया, बैठो। बैठो, आओ। का होत रहा? अरे, ई कहत रहेन। हाँ। परधनवा तोहार लेटरिंगिया दिहिस कि नाई दिहिस? अरे लेटरिंगिया अभी हमार कहाँ देहेन ही? अरे तो ई सब कई लेटरिंगिया खाइगा? आए हो लोटन भैया। हाँ भैया। तोहरो लेटरिंगिया परधनवा खाइगा है का? हाँ भैया, लेटरिंगिया तो हमारा खाए गया है। तो अब नाई चलाओ है, अब प्रधान से लागत है मिले के परी। मिले के तो परी प्रधान से अब। अब चलाओ नाई है तनिको। हाँ। और जाए हम तनी कुल्ला कइ ली, तब चलो चलिए प्रधान के लगे। ठीक है, और का, तो कइ लो कुल्ला उल्ला, तब चला जाए, और का। जइहो कहाँ यार, पनिया हिये रखा है या कुल्ला करो। है पनिया? हाँ। चलो, चली ना तो। चलो, आज हमें प्रधान से मिलाओ तू। आज चलाओ नाई है। चलो। चलो, चलो फिर प्रधान से मिला। चलो, पहले चप्पल बताइए, अपन लोटवा ले ली, नहीं तो ले लो, ले लो, ले लो। चलो, आज प्रधान से मिले, चलो। तब भैया आवे के। आए प्रधान, नक्शा उक्शा सब समझ लिहन है। हाँ, और चलो, आदमी मन का कह दी। हाँ। अब बस समूह कहीं आई है, बस आपन काम वाम चालू कर दे। हाँ, तो ठीक है। हाँ, तो पैना गिर का उठाई ली। और चलो, चलो, बैठो, बैठो, बैठो। तो लाओ, कपिया पकड़ी, हल्ला। अरे हम ले रहे, तू प्रधान हो। अरे हम चला लेबे, आओ बैठो। पटके वटके तो भैया नहीं पटके। नहीं ना पटकबे, चलो आओ। भाई कहाँ? हाँ, चलो। चलो। अरे 11 भैया, मुंशी। अरे रुको। अरे ये गलत तो है ना ये। स्टैंड मरबे ना करेगी। साइकिल चलावे चल दिए। तुम्हें ये मुंशी नहीं पता नहीं क्या बनाए दिया रहा। No, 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 no. फिर गिर गए। का रे मुंशिया? हाँ। तू कोनो कसम वसम खाई दे कि प्रधान का बिना मारे छोड़ब ना। नहीं, वो प्रधानवा देखो। उठो, उठो, उठो। वो देखो, वो देखो, वो देखो, वो देखो। लटना काहे है? हाँ। लटना देखो, 2 मिनट बुला ले, भुसैलिया के यहाँ और छैलुआ के यहाँ देखो, बुला ले क्या? तो अब्बे गबई करा रहा है यार, ये उनका बहुत जल्दी देर होत रहा अभी तक के। कहा था हम नातेदारी में पहुँच जाई थे हम। हाँ, तो फिर का करा था, लागत है बाथरूम मांगे तो ना आया आवत है। जय राम टेढ़े प्रधान। जय राम भैया, जय राम, जय राम भैया, जय राम। अरे जय राम। का है क्या टेढ़े प्रधान? अरे यार, ये मुंशी है कि एकदम चूतिया है यार। साइकिल में हम तीन चक्कर आ साइकिल पटके पूरा करिहा उतूर बहाई दी सी भैया, का बताई यार, ये का है? अरे करिहा ना केहो तो का मारी उड़ारी। अरे शुभ शुभ बोलो भैया यार। हम शुभ शुभ बोल, उनसे मार रही हैं। आए हो लोटन, प्रधान के समन में का बोलत है, नौकरी निकरवा दे हो का? अरे तू तो इमेर बोलत है यार, तुम प्रधानवा नौकरी निकाल दी, तू नहीं जानत हो। अरे हम ऐसे कैसे निकाल दे हैं प्रधान? अरे मुंशिया। हाँ। का घुसुर भुसुर करे रहे? अरे नाही, उसे पूछत तहन कि मतलब गेव रहा तो इतना जल्दी कैसे रिटर्न आए क्यों? हाँ हो, तू घूम जल्दी आए, हियाँ से गेव रहा कि हम जाई थे। अरे नाही प्रधान, तो ये दुई जने मिल गया, हाँ। बतुआत रहे दुई जने, हाँ। तो कहिन कि लैटरिंगिया प्रधान खाई ली। तो हमहू कहिन कि लैटरिंगिया हमारो खाई लीन ही। हाँ। एक बात हम कहिन चाहिए, सबे कहिन कि चलो प्रधान से मिली। हाँ। तो हम कहिन चलो। आ छैलू, आ छैलू, तू लोग का गाँव भर में बेइज्जती कराया रखे हो कि प्रधान लैटरिन खाई, क्या लैटरिन हम खाई गए हैं? तो काहे हमार लैटरिन खाई गयो? हम क्या लैटरिन खाई गए हैं यार? आज हमें 15 दिन से टरका दिहो कि आज आ जाई पैसा, काल आ जाई पैसा, कब आई पैसा? अरे यार, तो मने हमरे पेड़ लागे तोड़ के दे दी किलो, ले जाओ, रखी लो, घरे बनाई लो, गौ मूतो वही में, हाँ यार। तुमसी हो। हाँ। तू इनका लोग करेगा समझाए यार। गाँव घर में बेइज्जती करा रखी है कि यहाँ प्रधान लैटरिन खाएंगे, प्रधान लैटरिन खाएंगे। इनका लोग को समझाओ, लेकर जाओ। ठीक, हम जाएंगे। का तू लोग मरे जात हो? वो प्रधान बहुत हरामी है, 6 महीना से हमार पगार ही नहीं दिया। बताओ। का बात करते हैं? हाँ यार, 6 महीना से हमार पगार नहीं दी सी। हर 6 महीने से पगार नहीं दी? नहीं दी सी। और आज तू लोग रुका, छोड़ो ना प्रधानवा कहे, तोहरे बहाना शायद हमरो पगार वगार मिल जाए। पूरे गांव के लैट्रिन खाई गाओ। पूरे गांव के? का खुसुर फुसुर करे रहे यार तू लोग? नहीं, खुसुर फुसुर समझावत रहेन कि प्रधान बहुत अच्छा है, सबके दे दे हैं। लैट्रिन वैट्रिन सबके दे दे हैं। हाँ। फार्म वार्म डालिन ही। हाँ, हाँ। अब आई जी फार्म बस सबका मिल जाई। तो ठीक है। हाँ, हाँ। कुछ और बतावे ला? नाही, और का बताई? तू यार साइकिलिया उठाओ, चली घरे, बहुत देर होइगा। इनका लोग का का करे के है? इनका लोग का तो खाली घूमे ही टहरे के तो है। सब होइगा काम है ना? हाँ, पूरा होइगा। हाँ। अब बहुत काम हमें है। हाँ। हाँ, चलो उठाओ। चलो। आओ, बैठो। ए प्रधान, हमार 50 रुपया दे दियो। ई का होइगा रे? हमार 50 रुपया दे दियो, प्रधानी रही साथ पर दुनिया चली जाती है। हमार 50 रुपया दे दे, सब्जी लावे पैसा ना।